ई कलुआ नदी गाड़ा घोचक धरा दखनी कहाँ चला गए? छेड़ियो चरावे के ले जाए के बाटे, अबे तक पता नाहीं कहाँ बाटे, ओकर पता ही नाहीं चलत बाटे। छेड़ इधर कुल भुखान है नेनान। बेचारे नेनान भुखिए के मारा सुकुर गई है, वह नदी गाड़ू का आवे दा जो नहीं हम बतावत है करेठा के। आई करेठऊ के लगा फोन लगाई देखी, आज उनका मरबो करब, आवे दा आज उनका घरे, उन्हें आज बतावत है हम। कहाँ बाटे रे नदी गाड़ा, तोर अखिए फूट गई बाटे? छेड़िए के बजे ताई देख, के बजे छोड़बे छेड़िए? अरे बड़की मम्मी, आई गए सुखे काका के ये छेड़ बियात रही देखे लागे। नदी गाड़ू वही छेड़ देखे गा बाटे, बियात बाटे, यही ना आई छेड़ चरावे के बाटे, के बजत बाटे, देख हची अपने मोबाइलिए में, तो कुछ पता बाटे? खाए के रहे भाई, खाली ये कढ़ाई ले खाए के भाग जाबे। अरे बड़की मम्मी आई गए, बस रुक 2 मिनट, आई गए। बहुत जल्दी चला आवा घरे, कहत है, इतने भलवंसी बात, चला आवा बहुत जल्दी घरे, नाहीं तब हमार मूड खराब होए तो वहीं से पिटते के लेके आइब तो कल्लू हो। अरे आई गए बड़की मम्मी, आई गए, बस रुका 2 मिनट, बहुत जल्दी आवा वैसे। का बतौबे करी, एनहन जे मिला है ते किसिम का एन कुछ समझे में नाहीं आवत है। एक इला बाटा है वो, कतौ वहीं बैठे रहे, क्योंकि ये कतौ वहीं। का बतौबे करी, जब बनवरिये ना ठीक है, तू कैसे ठीक रहे कलुआ? काव काम होत बाटे, काव काम बाकी बाटे, इन्हन दुन्नो मिले के, एक्को मिले के दिमागे में घुसत नाय, काव करे के बा, काव नाय। अबे खेते में पानी खोलाई के आए बाटे, अब्बे देखा जाए के पड़े हूँ, इन्हन कुछ करते नाय, हमहिन कुल करे के पड़त है, का बतौबे करी। हमरो नैहरो वाले का फूटी है, लिया के हमरे बबुओ ही ढकेल देन, जौने घरे की कुल जा करा मरा जरा ही। का बा जिज्जी, कैसन गरियावत हो? का बताई ललको, जब नसीबिये में जरे के रहत, का बताई, अब हम बहुत फेर में जीरा पड़ा रहत इन्हन के देख के। अरे जिज्जी, नसीबिये में जवन बदर है, उहे होए, का करू, अब रोए गाए से कुछ थोड़ो ठीक होए। अरे ललको, तोहार बतिये ठीक बाटे, लेकिन इन्हन अबहिनो सुधर जाते दुन्नो मिले तबो सही रहे, इन्हन नाहीं त हमें हरदम के लिए जरे कह देंगे जानू। हम तो कहब जिज्जी, ओकरे पोकइये के साथे कल्लू के मत रहाई दे, सही रहे। पोकइये एक दिन देखे हुई बीड़ी उड़ी पियत रहा, गजोदर खेतवा कोनवा। जा ललका चाची, केतना झूठ बतावत हऊ, कब हम वही बीड़ी पियत रहे? अरे तोहका हम नाय कहत है, पोकइये कहत है, लेकिन तुहू सथवा रहा कि नाय होए? सथवत रहे माने सथवा रहे, हमहू पियत रहे। ओका हम नाय कहत है कल्लू बेटवा, लेकिन कहा नाय बाटे, गेहूं के साथे घुनो पिसाथे। कहे कल्लू, ई बात सही है, तहू बीड़ी पियत रहे? नाहीं बड़की मम्मी, तोहार कसम खाए कहते, हम बीड़ी कभौ नाय पिए। अगर तोहका कल्लू कतौ देख लेहे बीड़ी पिए, तो ही सार झोटवा पकड़ कुचरते के मारत के लेके आइब घरे, ताकि ध्यान रखिए, अगर कतौ तोहका हम देख लेहे बीड़ी सीड़ी पियत। अरे बड़की मम्मी, बीड़ी हम कभौ पीबे ही न करबे, और बीड़ी धुआं तक हमें आवत, हमार मूड चढ़ जात हमरे लगे, का बीड़ी हम पियब? ओ तो कल्लू बेटवा एको दिन अगर देखाई गए, तब देखा तोहार हम का हाल करबे। अबे बोलत है ना, ओकरे बाद देखा तब तोहार हम का हाल करब, कतौ पियत तोहका हम पकड़ी। चल ठीक बाटे, ले जी छेड़ छोड़, सबके छेड़ छुटी है इनका अब्बे के, तई वहीं गए रहे, देखत है छेड़ बियात बा ओका। अरे बड़की मम्मी, उहे गुड़ और सोठ ओठ ले भेज दे रहन, उहे चला गए रहे, लेट होई गए। चल अच्छा ठीक बा, ले जी छेड़ छोड़, हमहू जाए देखी खेते में पानी खोलाई के आए रे, देखी केतना भा बाटे। चल तू ललका बहिनी, तू खलवा ले खेतवा के लगा, चल तू नावा चली देख ये रे पानी खोलाई के आए रे, सुबेरवा देखी केतना भा बाटे बलका गटवा हमार। चला बड़का जिज्जी बैठी रहे, हमहू घूमे ना आए, गर्मी के मारा एकदम रहाइश ना आए घरे में के। चला तब ललको घूम आवा जाए। और तेरे कल जे जल्दी छेड़ छोड़ो का कैसे खड़ा है बे मुंह लटका, चल छेड़ छोड़ दे जल्दी, बहुत जल्दी। अरे जात है मम्मी, जात है। अरे ललको लागत बाटे वो जो करिए पनिये नाय चढ़ा बाटे, काहे हरिये पनिये भराए गे, काहे के मुंह के लगा मशीनिये के नाय? बहुत लागत बाटे जिज्जी, नाहीं ते मुंह के लगे इतना पानी नाय गोलियात मशीनिये के नाय, उधर ये ऊंच बा लागत चढ़त नाय बाटे। अभी चाची खड़ी बाटी है, उन्हें गोहराए देतुन, कह देखा ऊंचो पनिये चढ़ा बाटे। हे अम्मा, ऊंचो ओरिये देखा पनिये चढ़ा बाटे कि नाय, मशीनिये चालू रहे दे, बंद कर दे अब। अरे बहिनी, 5 मिनट और चलाई दे, होई जाए रथ कुछ उहे बाकी बाटे, बाकी कुल होई गे बाटे। ई बुदे पनिये बहुत स्लो चढ़त बाटे ऊपरा। का बताई ललका, बहुत ही नरक हो जात ही वाला खेतवा भरे में। असल मोहरिये ऊंच बा ना, एक मारी पनिये चढ़त ना, सुबेरे खुला बाटे पानी, देखत है अबे हो, बाकी बा थोड़ा देखा ना है, तब तक हो जाए चाहत रहा। ऊंचवा बा ना, एका अबकी ओथा आवे दे जाना सावन, ओकरे बाद एका हम पूरा सैंपल करवाए खेतवा, ना है तो बहुत दिक्कत होत भरे उरे में। अरे बहिनी, करावे क होई तिवारी वाले से कराऊ, पांड़े वाले से मत कराऊ, नाहीं तो बहुत महंगा लेत हन घंटा सैंपल करे के। हम तो करा रहे अगली साल, ये फंस गए हो। 1500 रुपये ले रहे हैं, आधा घंटा खाली चला रहा ट्रैक्टर, 1500 रुपये ले ले रहे हैं। अरे नाहीं ललको, तिवारी वाले से हम ना कराएब। एक दाएं हम और रोटोवेटर अपने खेतों में चलवाए दे रहे, हर दाएं 700 रुपये लागत रहा, वो 1000 बनाए रहे। तबे से हम हाथ जोड़ ले, अब तोसी कबो न कराएब कुछ ही बुदे, उनका हम अब बोलबे नहीं करती कौनो चीज बुदे। चला तब जीजी चल जाए घरे, उनका कह दू मशीनिया बंद कर देंगे, रच के देख लेंगे अगर हो जाए खेतवा। हाँ रुको, उनका गोहराई दे। ए अम्मा, देखत रहो, रच खोई जाए, ऊंचो पानी चढ़ जाए, मशीनिया बंद कर दे, ये ललकी बटनिया दबाए दे, ठीक बा? हाँ जा, हम बंद कर देबै। चला ठीक बा अम्मा, ध्यान से रच के बंद करो, ई तरवा एक कटा बाटे, ठीक बाटे, रच के देख लू बंद करत के। हाँ, चला ठीक बा, देख लेबै, जा तू। हाँ जीजी, चला चल जाए घरे, हमरा गोरू लगावे के बाटे, कबे से ओनन नरियात होई खाए खातिर। इतना देर में उन्हन एक आध चलावन खाए लेत रहेन। हाँ ललको, चला चल जाए, हमरो गोरुओ लगावे के बाटे, ई खेतवा भरत रहे, सुबेरवे से परेशान हो जाए, जौने दिन एक खेतवा भरात है। चला चल जाए घरे, अब का करे भैया, खेत जना नरक रहा, ये भराई जाए, जान लग पूरा काम होई गए। चला ठीक बा जीजी, चला चल जाए। आवा ललको, चला ऐसे निकल ले मेड़वा से।